आपन पूरा सहूर इनका सिखा देहे यहाँ। नहीं, पूरा अगर सीख ले होती तो हमका आवे के न पड़ा। अबे बाकी है। सिखा दे। जौन गाढ़े गोबरे लीपत हाँ, तोका लगी हथौवत बाटे, हिस्सा देवावे। ए, कलूटा, होश में बोल, नहीं है, डंडवा मुँह में डाल देब हम तोरे। मारे रहा बस, हाँ, तो बात नहीं करते, तू चुप मारे बैठ। हमरे दुआरे चिल्ला जिन तू, सब बता दे। अरे, तो हमरे घर के मनई या। अगर तोहरे मेहरारू के मौसी औसी के अगर बिटिया हैं, करवा देते हैं, मारब ना। का हो चाचा? हाँ? कहा तही? हाँ। कब चलबे? अब ये भैया, ये एक बांध दे पीठ के, अब आ जा प्रताप। हाँ। अब तनिक काम है ही, मुश्किल से 1 घंटा लागे। ई मान के चला कि ओह जुनिया चले हो, ताकि इत्मीनान से बातचीत होइ जाए। आ तू टेंशन जिन ल्या, दुलहिन का हम समझाउब, भले हुआँ कुछ बोल्या जिन ज्यादा तू। ना, हम ना बोलब, तू ही बोला पूरा। हाँ, काहे से तोरे हाथे हम दइ दे ही, अब कौनो दिक्कत हमका ना है ना। तू यह मान के चला, अगर हमरे हिसाब से चलबे तो सुखी जीवन तोहार बीते, आ एकरे कलूटी के चक्कर में रहबे ना, ती तोहार बर्बाद कर दे, तोहका का जान ल्या। बर्बाद का बात देखता है इतना दिन से। का हो, पूरी कमाई लेती रही ही, हैं? लावा पगार पावा, ओमन से न ओका बेचारी के हजारों 2000 दे पावा। कहाँ कहीं जाबे आज? हाँ, जाए क्या है, वो वाला कमो कैली। तो जा फिर करे, अब कितनी देर लागे? प्रताप आ जाए। तो आइए तो ठीक है, जा, लेकिन अगर आज हम बाद में कर लेब। चलो ठीक है, तब तक वो करते हैं, प्रताप आ जाए तो ओकर बाद उनका लिया जाबे। चलो ठीक है। हाँ भैया। तो सब जनते आओ, हमें बतावे के तो है ना। जाना सब है, लेकिन एक चीज है, जानता है? हाँ? जौन पढ़ावत गई, वह हम पढ़त पढ़त गया हा। एका हम जनबे नहीं भय कि हम गलत करते, सही करते। हमरे जानता है, हमरे दिमाग में जो है घोर कौनो चीज पियाए दें, कुछ पलटी मारिए हम, पलटी मतलब बाटे कि हम ओका मनबे जानब ना करी, और सिर्फ मरबे करी। लेकिन ई तो मजे मजे हम सोचत रहे कि का वाह होता, फिर संजय मिले वो दिन बताएन। हाँ। तो हमारा दिमाग एकदम खुल गया कि गलत करते ही हम, बहुत गलत करते ही अपने जिंदगी के साथ। पहली बात तो एक चीज ही सोचा कि उ तोहार पत्नी या तोहरे साथे बियाह भा, ओके सहारा तोका न रहे, त ए सहारा दइहें? कबो नहीं, कबो आखिर ये नीकिन होती, हम कहत ही, ते तोहसी काम करौती, मान ले उ चलिन गए, 1 मिनट के लिए मान लीन, कोई सी दिक्कत रही। अपने करती, कम से कम तीन करौती हैं। कहती कि भैया चला ठीक है, तू जात है, कमात है, और तू आराम से जौन टुकरा बनाऊ खाव, जय दिन रहे को रहे, लेकिन तोहसी सारा कहो, तोहसी साड़ी कपड़ा धोवा में ई मेहरारू के धरम आयन के, तोहार भौजाई यही कि नागिन यही? नहीं, ये सिर्फ आपन कामचोर यही एक कामचोर, कामचोर के, इनके एक पैसा जब से अलग भाई, विश्वास में कोस कोस के, कोस कोस एका छोटकऊ एका सीख लिया, ओका सीख लिया, जबरदस्ती मतलब जब से मेहरारुआ गए है। और का, एकदम सिखाए डाले रही, बताओ तो ही। छोटकऊ। हाँ। चला खाना खाए ले बनाए ही। नाही, तू जा खा, हम ना खाबे खाना। अब आपन कमुआ तोका काटे धावत है, अरे नौकर से खटावत है, इनके नीक लागत है। हम नौकर से नाही करते ही काम, ठीक है? का हुआ, यहाँ मालिक बन के करता है? हाँ, तही तो करते ही उतना, कौनो दिक्कत ना है। खवा देत हैं तोका हम जानत है। एमो सुन लियो। जाब ना चाहिए जौन। तोहसी तो हम नीके उनका रखे ना, उनकी आत्मा से पूछा, वो बताइए। ए, यह जैतिया बीत जाए देना, देखी कैसे रहा। हम उनका ना रखब, उनका मेहरारुआ हम लिया आया कि ही बंटवा देब हिस्सा, अब अलगे रहिए वो आपन कमाई के। आइए हो। तू हिस्सा बंटवावे में लागे यहाँ। का आए चिल्ला दिया? ए, अब हियाँ का करे आऊ तू हमरे दुआरे? अरे हम बुलावे आई छोटकऊ को, का करे आई? ये देखत है, साँड़े घूमत है एकदम। हाँ, तू खवा देती, हाँ, तोहरे खेत में चराए के रहे, बतावत, यहाँ साँड़े घूमत है। ये आपे काम नहीं कर सकते, तोका नौकर बने ले। ओए काम करी है। नहीं बनाई, तोका हम बताते ही। तू जा बनवा खा, आ खवावा जे के होय, हमका न खाए के है, न कुछ करे के है, सीधी बात है। ये तो हिस्सा तोका देवावत है, तोका न खाए के है, न रहे के है। तो का जानती है, हिस्सा तो लेबे करे अपने के माँ। तो ने गाढ़े गोबरे लीपत हाँ, तोका लगी हथौवत बाटे, ये हिस्सा देवावे। हथौवत ए, कलूटा, होश में बोल, नहीं है, डंडवा मुँह में डाल देब हम तोरे। मारे रहा बस, हाँ, तो तुम बात नहीं करते, तू चुप मारे बैठ। हमरे दुआरे चिल्ला जिन तू, सब बता दे। अरे, तो हमरे घर के मनैया यहाँ बोलब न, का बतावत है? कहाँ भुला जाऊ, जब पाइपिया लग डौरी रहो मारे तो भुला जाऊ तू। हम सबे आपस में लड़ी झगड़ी तो उसी मतलब हाँ। और का? मारा उनका फिर ना। मार डावा उनका। कहाँ मार दिए चाचा, इसे बताओ तहा। मारे जे इनके होए, हमका हाथ नहीं लगा सकती। बहुत सही बहादुर, अबहीं तू एक मर्दाई वाली बात है। तोरे हियाँ खात ही, ओ, हमार मेहरारू लवाई दे। हमका जौन कहे यहाँ, तो वही बात। तोहार मेहरारू आए, सुन ल्या, तूहूँ बताए देहू फोन कइके। रुक जा, इनका सुनाई दे पहले, कान खोल के सुन ल्या। हम इनका मेहरारू लियाउब, ओकरे बाद ही आधे के आध हिस्सा बटाए के, आए, खेत बारी से लइके सारा बंटवाए के आराम से वो करिहैं और खइहैं। और हमका का? केहू हिस्सा के जरूरत नाहीं है, जानता है? हम आपे बेपर ले, इनके का करब? ये ऐसे ए दुआरे, ओ दुआरे ऐसे कौरा मांग मांग खाए लू। ओ, तू भूल जा, उनके राशन पानी न होए, हम राशन पानी देब, उनका हम घर बसाउब, तू उजाड़े पे लागी रहू, बसावे वाली होतू, तो देवरानी के तरह दुनिया को का बेचारी का आरोप लगाए लगाए मारू भगवा दिहू, मरवाओ हो खूबे, एनहू मति भरिष्ट रही ही। इन्हीं के चढ़ाए में चढ़ के रहे, बताओ तो ही, इन्हीं मरवाई ओका, कुछ नहीं गलती करत रही। ना, तू केहू न केहू चढ़ाए में रहबे करबे। हाँ। ये हे चढ़ावत हाँ, इनके चढ़ाए में आ गया। तोहरे ये अपने दिमाग से नहीं चलत, ऐसे रहा। तोहरे बहुत तू ना चढ़ाए रहू हू, तू ना सिखाए रहू हू, का कहू हू? तब तो कहत रहू, तब तो कहत रहू, छोटकऊ, इनका मूड़े जिन चढ़ाई दे, हाँ, इनका अपने नीचे रखा। हाँ, लाते से रगड़ा। कौनो काम होए, इनसे जबरदस्ती करावा, ना कराए तो मार करावा। चाहे खा, चाहे जा, सरगज मार मार कौड़ी जा। चली जाऊ अब चली जाऊ, एका जान ली। देखे कैसे लूकी लाग। अब बनवे के पड़ता है, अपनो खाए के बनवे के पड़ता है, झाड़ू बहारू करे के पड़ता है। कपड़ा साड़ी धोवे के पड़ता है। अब नहीं सबे करत रहे ने। एक चीज तोका बता दी चाचा, तो जौन औरत ही ना, हाँ। बने के बिगाड़ दें, अब बिगड़े के जौन अटे एकदम खतम कइ दें, ए होमन के ही। जानता है? तब तक तो ही मिठान रही। अरे मिठान रही, अब आँख खुल गया है ना हमका। कहो का देखा इनके अंदर जौन यार, इनका सड़िया उड़िया तू धोवत है। अरे यार ढेर दिन बोला यार, जौन हो चुप रहो, फालतू बोलत है। जौन बीत गया, चाचा इनका समझावा यार। मार दे, तमाचा मारब। अब कहाँ गया संजय जी? का भा, का कहन? का कहन का, उनके बाती के हमका लागत कौनो है नहीं। बहुत बेकार आदमी बा, इहे जान ले। हमका बैठाए के चला गए, पानी ओनी लगावा। हम सोचत ही घरे में हिला, पीछे मुहारे से निकल गए। हम लखत ही तू कब आवा, कब आवा, ये बांध बूंद के जोन चली धुआं से लौटाइत। लेकिन जब उनके पता ही नहीं तो का करब्या? अब यह अब का बताई, दिमाग कहा थी? हाँ। और यह पियरवा नहीं, बस यह इतना ही है, उकर दे क्या है, नहीं देखत है। गेहूं धोए के है। नहीं। एक काम करा चाचा। हाँ। हमका ठीक पंखा दे देना। अरे यार, गर्मी लाग गए, एको दू पीटे ना, इनके गर्मी लाग गए। अरे हमार बतिया ना समझता है तू। हाँ। हमार कहने के मतलब आए का पीटे के बाद हाँ। पंखा लगबे करे, अब पर आओ तो मार न पाए क्यों? नहीं। ओमे ना, यही मान लो तू कतो जाता है, तो पंखवा हियाँ रख के बिजली हम लगाए दे, ओसाए दे हम सारे कहीं के। ओसावे कहत बात तोहका और दुनिया का। फिर लाए रख दे, हम लाई ले। देख लिया, देख लिया। यहाँ मेहनती यहाँ है, सिखा दे यहाँ इनके भौजी। या छूटत यह। हम तई देख ली संजुआ का। हाँ, देख जा, जा, देख के आवा, हम तब तक देख ले, तब तक इतना भाई करो, हम आवत है। हाँ। हाँ, हाँ। पागल है का यार, हाथे का। अब छोड़ के चली गई। हाँ। ओकर फायदा ना है के जो दोबारा तो पागल है का, हाथे न छुए तू बतावत हा। करे है ना, बाबू हमरे हाथ ना लगाए हो ना, तो हाँ मेहरारू के लाए ना सकत। अरे ठीक है, अब लेकिन ऐसा गलती होबे न करे हो, दूसरे के कहे में भैया हमको कही जाए रहे, बस जान लिया। हाँ, ई गलती लेकिन जिन करा, जानता है। कभो ना, कभो ना, ई गलती। तो कहा बाबू हमारे यहाँ दिल के साफ, दूसर के होत ना, धार दे। देखा था, मजे छूटत गया है। अब छूटे है ये यार, जुबान यहाँ एकदम। एनहन दहिजरक नाती तो लागत है हमरे घरक मनइवन के लइके अथई जइहें, का बताई। हमरे देवरो के मारे में बर्बाद कइ देहेन, देवरनियो का लागत है भूत प्रेत कइ देहें, यहाँ का आई पट्टीदार हुआ। कुछ बात जरूर ये है, हमार तो दिमाग खराब हो जाता है। इतना बढ़िया ऐश रहत रहे है, का बताई अब। सब हमार सत्यानाश होइ गवा। इन्हन देख ना पाएन, इन्हन के आँख फूट जात रही, बहि जात रही। देवरनिया रही, करतिन रही, उ चली गई, त हम सोचे अब देवरवा करे। अब देवरवो उन्हन के कहे में चलता है, कुछ समझ में ना आवत है। बाबू के लगाई फोन, नहीं सम्हरिहें, हमरे बस के ना है ना कि अब हम सम्हार पाउब। अब उन्हीं जैसे करिहें वैसे होए, चलते ही बतावे। हाँ, ये जान ले कि पानी पत्ता कइ ले भाई, अब तो गर्मी लागत है बढ़े, लेकिन संझवा कहीं जड़ात। हेलो। हाँ बाबू। हाँ। कहत हई बाबू। हाँ बिट्टी। जैसे जैसे कहा वैसे वैसे करे है, मुला बात बहुत आगे बढ़ गए। का बा? अरे का बताई, हमरे देवरनिया जान ला नैहरे चली गईन और हमरे देवरऊ दूसरे चलत हाँ पट्टीदार के। अच्छा। उनके घरे गा हाँ, पियरा उयरा पिटावत हाँ। हाँ। एकदम नौकर की तरह खटावत हाँ। हम जा गए खाना खाए बोलावत, हमका काटे दौड़त हाँ सबके हो। अच्छा, ई बात है। हाँ बाबू, अब हम संभार न पाउब, अब कौनो दिमाग लगावा, अब कैसे करी, हमारा तो दिमाग ही ना काम करता है। का ते बिट्टी हो? हाँ बाबू। तू सही से दिमाग तू नाहीं लगाए पाऊ, जौन तोका बताए रहे तू सही से कहीं नहीं पाऊ। का करी बाबू, अपने जानदारी में तो सही न करे है, अब गड़बड़ होई गया तो का करी। और हमार देवरवा ना, हाँ। ओनही सबके कहे में जान ला पट्टीदार के करत है, जितना काम करत है, हम का बताई, हमरे तो कुछ समझी में ना आवत है। बाबू कैसे होए, कहत है पट्टीदारवा। हाँ। अलगवाए देब, अलगवाए देब, इतना जान ले अच्छा से चलत रहा, हमार लीप उठे घरा बेकार होई जाए बाबू, का करी अब? कहती, "ए बिटिया, तू चिंता जिन करा, हम खुदे आवत हई।" जानू? आवा बाबू, एका देखा कैसे होए, हमरे समझ में ना आवत है। हाँ, तू डेरा जी तू, हम जानते ही तोहार गणित ना काम करी, जैसे तोका बता रहे तू कह नहीं पाऊ। हम आवत ही, नाच न नचा दी तो कहू। आवा बाबू, जल्दी आवा। ठीक है बिटिया। हाँ। ठीक है। रखी बाबू। हाँ। आवा बाबू, हम खाना पीना नहीं खाई जात है। अच्छा। हाँ बाबू, तू जल्दी आवा बस। बस या तुरंत बिटिया आवत ही। ठीक है, रखत ही फिर। अरे माई हो। दुल्हन हो, जानू घर लखू, हम जाते बिट्टी खिया, हमका संझा होइ जाए। ध्यान से रह जाए सब क्यों। जानता, हाँ? जानता है? हाँ। पियरा ऐसा कहत ही, तोका बतात ही, एक नंबर का भया पियरा। हाँ भाई, हाँ, ये कहत ही। हाँ। तुहूँ ऐसे करत रहबे ना, खेतवा तो कर लेबे, तुहूँ खाए भरे खोए, 2 बीघा तनिक ना हो। हाँ, हट है ये भैया, 2 बीघा खेत है, तनिक ना है। मलकिन तोहरे कर्तव्य यहाँ। हाँ, जानत है कि ना? अहाँ, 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 अहाँ। पूरा काम करत रही भैया घरे के। कहत ही? हाँ। सढ़ुआइन उढ़ुआइन यहाँ, यहाँ को। तू मजाक कइले बहुत जात कराए दे, मारब ना हम। सही से रखब। नाही, अहाँ नाही, अकेले रहबे भाई, जानता है। मौसी के बिटिया उटिया ना है उनके। अब यार पता करे के पड़े, हम तो एक दुई बार गए नहीं अबे यार। सब जानता तू, लेकिन अब जाब तो पता करा, तुका बताए थे। पता करा हो, सढ़ुआइन उढ़ुआइन लहवावा करी। अच्छा, अच्छा, अच्छा। कहा तहाँ, अरे इनके मौसी जो है ना, इनके मैडम। हाँ। कहा तहाँ शादी को हम कहे भाई बाबू से पूछे के परे, करे के ले बगैर ठीक नहीं। अरे यार, हाँ, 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 हम कहाँ कहते हैं? फंसावा और का भा? फंसावा जी हमका यार। का कहत रहन भैया, बता तो। ए, ए, चाचा कहत हैं। ए, जल्दी, जल्दी उतर ले यार। ए, हियाँ। भारत का कहूँ? चाचा ये कहत हैं। हाँ। तो हम मेहरगो बड़ी कर्तव्य है। वो तो है, ये हम कौनो शक ना है। बतावा। तो कहन तोहरे का ठी सढ़ुआइन है? ले, अब बताओ। बियाह करे कहा था, बियाह करे के। अरे नाही बाबू, कहिए तब करब यार, बिना इनके कहे पागल है का? सढ़ुआइन है ये ना, ना। और फिर कहत हैं, अगर तोहरे मेहरारू के मौसी औसी के अगर बिटिया हैं, करवा देते हैं, मारब ना। काहे लहवावत हा झूठ है यार? अरे। मारब जौन समोसा ना, कंगोल लाल हो जाए, बहुत बियाह सी बात हो। हाँ? अरे अब नहीं, अपने कहा तहाँ यह यार। सवारी काम ना करे क्या? घूमे कहता तो लाग बांध दे, उहू के जौन आटे। कहा तहाँ, कहा तहाँ तू मारत है, हम मारब ना। हाँ, सही है, और का? नहीं, मारे पीटे के हाथ उठा दे उनका, हम हाथ कलम कर दे। अरे, हम अपने हाथे नहीं मारे ही, कुल मिला के अरे यार, चला बस। संजय कहीं चला, हम आवत है, बहुत बहानेबाज लौंडा बा भाई। वो नहीं लेट करे, नहीं अबे तक ई सब होए न गहो। चला लौटी हुआ होई। चला, आवा। का बहन? हाँ? का बहन? कहन चला चाचा, आवत ही। यह तो सीखे ना, चला आवत ही, चला आवत ही। है ओकरे अंदर। कौनो चीज कह दे तू जल्दी करत ना है। बचपन के लंगोटिया यार हमार हन संजय। लेकिन हम कहत ही भैया, जौन तू कहा बतिया पटल रहा नहीं, नहकार द सोझे ना। इनका सबे क हम नाच नचा दे, ये सब का जनिहैं हमका। पहुँचे क हमका खाली देरी है बस। अबे कहाँ हमरे पाले पड़ा? जानता चाचा, संजय कबो नहकारे जनबे नहीं भएन नहीं। वो जौन कहत हैं, ओका करते नहीं, जौन ना कहते हैं, ओका को करते हैं। गजब बात यह यार, हम ही मारा ओका बीत ना कहे भैया, हो काम तो बताए। ई यहाँ जेका कौनो काम ना है, वो चल परत है। इनसे काम वाम से कौनो मतलब ना है। फोन करे हुई है हमरे भौजी। अच्छा। फोन करके बुलवाए हुई है इनका। का हो? उन्हन बिचवा सुने यार, इनका बचे क हालत ना रही जड़वा में। हाँ, दवाई दरमत इनके बेटौनी गिने है ना। बेटौनू ना, हमसे पूछा, तोहरे भैया जौन हुआ थोकवा पठवा थे ना। अच्छा, हाँ, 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 भैया, ए, और एक चीज, तो हम बतौबे ना भाई नहीं। जितनी कमाई माई एक रही, भौजी ले लेत रही ही। और जौन भैया शहर में कमात हैं, पूरी कमाई जौन है ससुरारी जात रही, एक रुपया नहीं देत रहे। देखिया, सब जानते हुए भी अनजान बना रहे हैं। तब काहे न तू लात जूता खा। इनका सबका देखते मान जैसे जान परत की खौफ आए हमार। ये साफ तो उंगली से इनका सब। हाँ? लेकिन एक चीज है, आँख खुली है, अब तो कपड़ा ज्यादा दिन न लागे। कनवो खुल जाए, उहो ज्यादा दिन न लागे। हाँ, ये बिना गल्लू गल्लू पावत रही या खात रही, अब कहाँ पाई हैं? का करे आए हैं हो? का करे आए हैं, जानते ना का? यह सब पिचाल गढ़े आए हुई हैं। ए, तै जा देख का कर। जाई? हाँ? जाई? ए, यही दूरी से। हाँ, ना। तू काहे बरे डरात है यार? अरे। इनहू छावा पतात है। हियाँ, हियाँ हम गोड़ तोड़ देबे, नहु कहे। जाई? जाई से झाँके। वाह, गैन, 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 गैन। हम तो जाबे न करना है, हमें डर लागत है। तो तोहका डराए के ना, अब हमरे साथ है यहाँ। गोड़ तोड़ देबे के जने का, चाहे जे आई हैं। जानता है एक चीज और? ये बुढ़ौना आया है ना? हाँ। ई मजे के पिचाली है, हम खूब जानित है। पूरा ये जान ला खेत बोवत है, झगड़ा के लागी है, ये एक एक ट्रिक बतावत इनका। हाँ, तो आज आवे, अब सामने पर ही तब इनसे हम बतलाब। वहीं देखा के जान निकल पे, कहें बतलावा जाए। रहा जाए, इसे तोहरे चाची एक उकल लेंगे। हाँ। चला, चली कपड़ा पहले जाए। चला। अरे माई हो। बिट्टी, ए बिट्टिया। कानी के या चिल्लाता है, अबे वहीं बैठी रहे तो केहू नहीं देखान, वहीं कानी के या बुलावत है। बाबू है न हमरे, बाबू जान ला हमार बहुत गति होत है ना, जान ला हमार जिंदगी मारे है, नरक कइ दे है, पट्टी दरवाई है, जान ला का करी हम, हमार तो दिमाग ही ना काम करत है। ए बिटिया, शांत रह, रोवा जी, तू डरा जी, अबे तक हम ना रहे, आई, आई, आवत रहे ना। जैसे जान ला जाता है, जैसे हमका कुकुर खेदता सब केहू। हमार कौनो बैलुआ नहीं है। बिटिया, ये जान ले इनका सबका नाच नचा दे, वैसे आवत रही, जैसे सांप सूंघ ली, सबका देखते मन ऐसे बोलती बंद हो गई बिटिया। ठीक है बाबू, फिर जल्दी करा, जान ला हमार दिमाग खराब हो जाता है। ये जान ले बिटिया, अगर सही से अगर न मानेन, तो ये समझ ले, अब हम आप पावर दे के नान भले बुढ़ाई गए, नाच नचा देब इनका कुल घरों का, ये समझ ले। ठीक है बाबू, करा फिर जैसे जौन करत हो, अब का करी, अउतै ना, हम तो गए रहे खनवा खाए के बुलावे। बिटिया का जान लू रंगबाजी, इनका सबका दिखा देब रंगबाजी का होत, रंगबाजी दिखाउब अब। अबे हमार कम पावर ना है ना। कहती बिट्टी हो। हाँ बाबू। या देखा, एक ठी या देखा, फूल लेता है, हमका सब्जी बन जाए। ये फूल पान धरा बाबू, ये सब हमार खाए पिए के मन ना कहता है। पहले जौन करे आए, ओका करते हैं, तो ओका खाइन के। कहते बिटिया शांत रहा, ठंडे दिमाग से काम करा, ठंडे दिमाग से। तोका अब हम बताउब कैसे इनसे सबसे जीते का। तू जा, उनका कह दे, छोटवार तुम्हारा देवर है, तोका हम, भाई देखा, लड़किया समान है, तोका हम कुछ कहे नहीं ना, ना तोका कुछ करे। रच के अगर बड़वार ये तोका डांट दे, बोल दे। एका सब कहे बाबू, कुछ सुनते नहीं हम। नहीं बिटिया, अब भाई देखा, हमका तोका भाई गरमाए के दिमाग से नहीं काम करे, आराम से। जा तू फिर, एक दाईं तू फिर जा, और उनका सबका फिर हम नाच नचाई के दिखा न दीन तो कहू बिटिया तू। अरे उ जौन आए पट्टीदरवा ना, उ बोले लागत गपर गपर कह के अगुआ अगुआ। हमरे देवरऊ तो बोलाई नहीं देत है। हम कहते बिटिया, वो कुछ न करिए, खाली उनका तू जा बढ़िया से उनका मनावा चुनावा लइके आवा, वो का करिए? ओहो, फुसिलावा चली यहाँ आए। बहुत सही। ठीक है बाबू, जाई फिर। हाँ, ओकरे बाद अगर नहीं ऐसे कुछ होता है, तो फिर ओकरे बाद हम जाब देखी के हम मनसेधू फैसला करत है। जा। जाते ही बाबू। बिटिया ध्यान से। आवत ही है। चली बाबू से बताई तो। अब मजा आए। अब जौन अटे खेल में मजा तो अब चालू है। अबे तक का नहीं दिखाई पड़े, अब दिखाओ इनका का होत। हे बाबू, हे बाबू, बाबू। का बात? आवत ही है। नहीं। कथा भी। पता ना। अरे वो नहीं। इनका? हाँ। हियाँ, कह के रात नाहीं, मार ना खावे। थाम्या, थाम्या, थाम्या। छोटकऊ, एमू आवा, बहरवा आवा। डंडा ना ले हैं? हियाँ आवा, कुछ ना ले, हियाँ आवा। का बा? कतो जाने छोटकऊ। चला घरे। घरे? हाँ। घरन तो ही कहाँ, हम जात ही कहाँ? चला अपने घरे। जा, कपड़ा उपड़ा धोवे। हम कतो न जाबे। फालतू जिन बोला करा। हाँ, हम कतो न जाबे। देखा छोटकऊ, हम तोहार बड़वार भौजाई, यही रच के बोल दीन त काहे इतना गांठ के है यहाँ? और का, जा कपड़ा उपड़ा धोवे खो, वही बिना भाई मयान यहाँ जा। नहीं भैया, चला घरे। अब जौन होई गया तौन होई गया, हाथ जोड़ता ही हम तोरे सामने बड़ी यही, बोला हाथ जोड़ता ही, गलती मारता ही, चला अपने घरे। सब बात ठीक है भौजी, अगर तू अब गंगा में हिल के बोला, 10 गगरी गंगा जल धाई के, तबो हम विश्वास ना मानब, तोका हम बताए ते ही। अब सीधी सी बात यह है, तू आपन देखा, हम आपन देखत ही, हम हो जाती आपन मेहरारू लिया आवे, ओहो, हम देखबे। छोटकऊ, जहाँ गए हैं उनका रहाई दिया, परेशान काहे का, काहे के रहाई दी? बियाह करे ही, कौनो मजाक थोड़ी करे ही। अरे आगे पीछे लिया आया, चला भाई, ढेर काम आए, मटर हाँ, देखते हैं। बात या तो जा, एक काम करा, जा चली जा, खांची उची ले जा, उचार लावा, अल्लाह अंगना में डाल दे, पीटा, का दिक्कत सुन लो एक बात हमरे कान खोल के। हाँ हो। अगर हमरे हिसाब से चलाई खो, जैसे कहा वैसे चला, इनके परपंच में अब तिरिया चरित्र फैलावत यहाँ, समझा? ए, हम कहत ही 10 गगरी गंगा जल, गंगा में हिल के डुबकी ला, निकुरा बूड़ जाए। ये बूड़ जाए एकदम, तब कतो तनी के विश्वास होए, हो सकत रहा हो, सही कहत रही होए। बाकी भैया, अब हमका विश्वास ना इनके ऊपर से। ये तोहका जहर माहुर दे सकत ही, ये तोहका लंगड़ा लूल कह सकत ही, ये तोहका मरवाए सकत ही, ये तोहका कुछ भी कह सकत ही, कुल हम मिला के। महाभारत सुने हियाँ ना आए, समझे कि नहीं? भाषण देता हटे। के कहा था महाभारत चलता है। का करे बोलबे करता हूँ। अरे का करे यहाँ? का करे बुढ़वा, खुरखुंडी, बुढ़वा बुलाए हैं, का करे खुरखुंडी कथा पर यहाँ। अरे बाबू, ऐसे हमरे हाली पता का बाटे न तो उतर जात रहा थी। और तो कभू ना आए उतने तेरा बात तो आज चला कभू ना आए उतने, बता, बता। एक काम करा, तू जा। चला तू घर रहा। ना, घरे ना जा भाई हम। तोका बता दी, जाबे तो ऊ आए हम लाठी उठी ले रहा था, पता लाग मारे लगी, का करबे? और एक चीज बता देत ही। जा, जा, जा तू। हम कहत ही के धक दलिया पुड़िया उड़िया बने सब घछुलनिया ऐसे उचाल लई जा। अब अबकी मारे लागिन बाबू हरे हम सब अउबो न करब, इहो हाँ भैया, अब इहे लास्ट है, हम बता देत ही। जा। माया जाल में इनके फंस्या, ऐसे माया जाल, जैसे मकड़ी के माया जाल फैला के उहिम तोहका फंसाए देंगे, जैसे मकड़ी के जाल में माछी फंस जाए, अरे हम वह हाल तोहार है, इहो बता देत ही। कौनो मानता माने यहाँ का, तू सबे हमका लीप दे दे। तू खुदे लीपत यहाँ गाढ़े गोबरे। हम ना लीपत ही। तू खुदे लीपत यहाँ। तोहे सब मेहरारू जौने गांव पर जाए, वह गांव को नाश हो जाए। ना जानी कई घर तू दू बाप पूत मिलके नाश कर जा। हमका लागत है ऐसे। तू नाश कर दू पूरे गांव। कुछ नहीं। बतावत यह कहानी। अब का होला हियाँ? जा मटरी उचार ला, जा, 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 जा। आ यहाँ इनका फिर बोलावे। हाँ, तो उनके बिना रह पाएंगे थोड़ो, भीख मारा जाबे। चला छोटकऊ। चला। अरे अब तो हमरे दुआर जा, भागा। जा, वो ना जाइए। अरे हम लिया जाए। हम कहा तही ना जाइए, जाबे? नाही, ई सब काम नाही, ना जाइए। जा, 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 जा। अब एक दाएं गलती हो गई, अब गलती ऐसा रहा होता, मारे हाथ ना बताओ जे। ए तोरे कपड़ा धोम खूब मजा आवत रही। ए तोरे, सुना पहले, ए तोरे खोरिया में तेल लाइ गरम कइके लगावे, तबो जिन माने, बस ये इतना मान। ना, अब आई है सुना, अब मानब कब? जब माँ मेहरारू आइए, आधा बटाए लेबे, तो आधे में तू रहू, आधे में इनका डांट के भगावा यार हमरे दुआरे से। हटा आगे से। जा यहाँ से। जान ले, तोका डरवाए है, मारे। डरवाए है, लाइक भरी समाज में जाओ ना, मारत रहू लाठी से, बतावत क्या? पाइपिन। ना, हाँ। कोरा लग चली जाए, छोटका बहुत मजा नहीं है। नहीं, जा। जा, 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 पाइप, जा, पाइप, पाइप मारी, जा, जा, जा। हाँ, तू जा, जा भागेंगे, जा। चला, जा। निकला। जाबे कि ना जाबे, ना दूसर काम करा चला। जात ही भैया, बुसटवा पहिरी हुआ, चाले में पड़ा है। आफत तो आइगे, बिलार काट तो दिही रास्ता, सही सुधी न जा। हम तो का बात जिन जा। इनका काटा जान ला। नाही, अब निकरता ही, अब जाब। हाँ, रास्ता काट दे, जाबे जरूर तू। चुप रहा। अम्मा, हम तो वहाँ कह दे जिन जा, कौनो मत रोकत तो ही, देखत तो हम आनत हम। रह दे, बिहान चल जी, हाँ, कल जा, काम से चल दे, रोक है। पियरवा पिटवा। ये दहिजरक नातिन अब बिना बर्बाद कइ देहे न छोड़िहैं, हमका अब शंका होइ गई है। बाबू, हाँ? जब जाए थे ना, हाँ। हम उनसे मनोज से कौनो बतिये ना करे पाइत ना, गपर, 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 गपर कइ के बाप पूत दुनो जने फाट परत ही, आगे आइ जइहें बार बार मोहे के, उनका कुछ बोलाई नहीं देत हाँ। और वो मोटकी बाबू ना, हाँ। वो जब जाइत है, का जनी कहाँ सूख सनीचर साई के अगुवाई परगट होइ जात चुरैले से। ये जान लो बिटिया, अब अपन हमका असली रूप देखावत पर गया इनका सबका। अब हमका तू रोकू जी बिल्कुल। इनका सबका हम नाच न नचा दी तो कहू बिट्टी अब। बाबू, हम गलती वलती माने तब ओ आगे आगे बोले लागत है ना, जेकरे खिया गा बाटे ने। कहा तहाँ गंगा में हिल के बोले तो विश्वास जिन के हाँ। ए बिटिया, आवा देखी हमसे बड़ा रंगबाज के आया, आवा देखी तो, आवा देखी के यार रंगबाज बना है वो। चला निके निके जानता है लिया है अब। चला आवा, इनका बता दी। हे भैया। हाँ बाबू। कहत है? हाँ। अब हम दुइ जने जात ही। हम तो कहब जिन जा, और रास्ता काट दे रहे, उनहु कौनो उथस कम जिन जाना। हाँ, वो बिलारिस कम तो ना है ना। लेकिन ठीक है, अब कौनो बात ना, वो आपने से कह ली ही। चला, चला, देर होत गया, जल्दी चल चला। तही यार, कपड़ा पहिर के तैयार है, माने वाला ना है। गुलान, हमारा कहीं तो नहीं ऊपर है। लिया आई ना, जल्दी आपन बनवा आवा। खवाई भाई। आओ बिट्टी बताई कि यहाँ और रंगबाज बना है। केका पहिले गोली मारी? हमका। अरे यार। देखे यहाँ कभो गोली खेले यहाँ आलू है, देखे हो। यहाँ पहिले। बोला। कथा पर तू आया है, का चाहता है? हम ही चाहता ही। हाँ। बिटिवा का हमरे काहे परेशान करे भाई? तो सबका का हुआ होता है? तो हाँ बिटिवा हमका सबका परेशान करे है। नाच नचाए दे है यहाँ, हमहिन के ना, पूरे गौना का हमरे। ए, कैसे तोहरे खिया रही ये? हमरे खिया? हाँ। ये जान ले, एक चीज बता दी। रानी लक्ष्मीबाई बन के रहत रही इनके। क्यों रे? फालतू नहीं बोला करा, बता दे, चुप मारे खड़ा रहा। खड़ा तो रहबे करिहे, का करबू? देखा, तोका अगर हम माया न हो, तो हम दौड़े दौड़े ठेके ठेके न चलाई इतनी दूरिया से। और का? यो समझ ले। खूब मजा आता है। हाँ? आपन पूरा सहूर इनका सिखा दे यहाँ। नहीं, पूरा अगर सीख ले होती, तो हमका आवक न परत। अबे बात ही है। सिखा दे। कहा तई? हाँ। देखा, बड़वार यही कुछ मान ले हो ही नहीं गए, मान ले बोल दिए, ए बड़वार यही का रच के नहीं बर्दाश्त कर सकते? हाँ? कितना बर्दाश्त करी, पहले ही बतावा। बर्दाश्त करे के सीमा होत है, हद होत कौनो चीज के। हम कहती अपने घर एक मिनट रुका रहा। तुहिन से हम लगातार 15 दिन खाना बनवाई, चौका बर्तन कराई, पोछा लगवाई, आपन लुगत धोवाई, तो खुश रहबे कि नाराज रहबे, पहले ही बता दे हमका। हम कई दिन लगातार करत रहे, कब बता, बता झूठ है, लगातार कब करत रहे? अरे या नहीं संजय, नहीं संजय अगर ना आए होते हैं। हाँ, भैया बताओ इनका, अपने आँखी देखे ने, ये नहीं हमको अरे, साड़ी धोवत रहे ना, ले। खुदे रोके के हम कहे जिन हाँ, धोवा। तो मेहरारू के साड़ी धोवत रहे, छोड़ के भाग गए, नहीं बतावत है। ए, देखा, सोझा गंगा पौड़त यही मेहरारू आ, का वा भैया, ना आगे चले, आगे चले दांते काटे, पीछे चला लाते मारे, का, इनका तू काव खाए पैदा केहे रहा हा? जब तू देखा ना, तो हमका बोला, दिखाए होता, चाहे धोती धोवत तू रहू हो। या ये रहबो भय होए हम रहे ना का सर के गए रहे हैं। सौ में एक बात जानी थे हम। हाँ। ये आपन देखे, हम आपन देखी, बस खत्म कहानी यार। बस, बस, हाँ। ए, हम सुन ले, अब हम बतावत ही, तो चुप रहो, हम बतावत ही आपन फैसला। हाँ, बोल। हाँ, बोलब अकड़ा जिन हमसी। हाँ, ठीक है हो। ए, अब इनका हम साफ साफ कह दे, एहू के मार के पाइपिस मारी, आए हमरे लगे खड़ा बा, "चाचा बचा ले, चाचा बचा ले।" आ ए, इतनी बड़ी ये दबंग होई गए यहाँ हो, ओका मरवाई, इनकी दुल्हनी के भगा देहन, ए, नहीं गुण अटरे ए ससुर के नाती भर रहन है, ए नहीं काहे में नहीं बस में मुट्ठी में। अब एका मारे दौड़ी, का हो, साड़ी धोवावे, चौका बर्तन करवावे, रोटी बनवावे, पिसान गील हो जाए, वो का ए सासु भाई यहाँ की जेठान यही है। हाँ? ये इतना अत्याचार, ये अत्याचारी यहाँ एकदम से। आए तो वहाँ धोवतू ना। जौन कहे ना, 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 उहौ कर के बता। अरे। हमका। देखा भाई, घर में केहू करे वाला नहीं, तो के हाथ बटा दे तो कौनो बेजा ना है, नहीं हो जान ले। अरे बाबू, जौन मारे वाली बात करता है ना, हाँ। ये चट्ठा उबाए रहे हमका, तो अपने जीव के आते का करी हम, बता। ये चट्ठा उबाई है। हाँ, चट्ठा उबाए। इनके हिम्मत यह का हो, मूस जौन आटे, ओका का कहती, शेरे के मुँह में हाथ डाए हो। नहीं, तू काजे बा करे उहे जाने। बोला जिन तो, हाँ, बोला तू तो हमारा सूती भी खून जर जा। हमारा खून जर जा। ये तो ओका बाय परत रहन है। हाँ, तू ना बोला। मारा बा भाई, का भाई? अपने तो कहत यहाँ जे बाय परे उहे जाने। हाँ, तो तू खाली मजा लेत हा। जब आए अपने कहीं सुने है ना। सही हो भाई, हम ही कहा भाई, हाँ। इनका देवर है। हाँ। ये इनका भौजाई है। हाँ। परा इनका। नहीं, मैं कहा मतलब चुप रहो, फालतू बोलत है। भाई, ये सब चाहे इनका ये बोला, चाहे इनका बोला, हाँ, वो मार डामे, वो जहाँ हम के होइत है, यही बगली नहीं, भियान पुलिस फाट आए, मार डामे, हमसे पूछे ना कि कहाँ रहा है तू? जरूर, पूरा गाँव ना भरे में घूम घूम पुलिस पूछे कि हमसे पूछे, तू बतावत है कहानी ढेर। तो का बता दी भाई करा, अगर कुछ होए तो नहु के लिखाए दे। हाँ, तो कि ज्यादा उ करत है, नहीं लिखाए। अरे, जो रहबे न करिए तो लिखाए के। अच्छा, हाँ। देखा, एक चीज बता दी। हाँ। बेटवा बुरा जिन माने, थाना अदालत कम डराबो ना कर दिया, जान लिया। के डरात है? हम केहू को ना डराई। पहिले केहू ना डरात, जानत है कि ना, जब फंस जात हन, चार छह लाठी पावत हन ना, सब डराए लागत हन। हाँ। ये जान ले, बिटिया के ऊपर हाथ उठाए यार, पहले नंबर ते जाइए अंदर। ए, देखा। ये जान ले। ये तो नौटंकी। हाँ, सही कहा था बाबू, का गलत कहा ये तो सोझे फंसावत हाँ। आरोप लगावत हाँ हमरे ऊपर। कुल घरों मिल के बिटिया के मारे हमरे। ये जान ले। आए थिंगे जा पउबे। एक बात सुन ले, हाँ। अगर ओपा उतारू होबे ना, तो बुढ़ा ना, ना, ये बुढ़वा के डर के, मतलब, संकोच करता ही, नहीं अबे तक तोहका मारे होइत नल्लवा, नल्लवा, लाठी, लाठी। एका जान ले, नहीं गौनक लौंडवन के बोला देब ना। जानता है, 500 घर है हमरे गाँव में। यो जान ले, खाली दिन लेंगे तो रिश्तेदार है, रिश्तेदार, मतलब, कलंक है, पहले ही जानता है, महुआ जैसे बिना जात, वैसे बिनी है, 500 घर है। बुढ़ाई गई। तो भाई झगड़ा हो जाए अब। देख लो। बुढ़ाई गई, सिर्फ इज्जत से बात करते, अगर हम जवान होइत ना तो रंगबाजी के छाती उठाइए आई, जौन नहीं तौन करवाए। अबे हमार रंगबाजी अबे तो का भगवान बुढ़वा दें, जवानी तो बहुत सिर्फ 5 साल पहले बुढ़ाई गए, और नहीं तो अगर 5 साल अब बचा रहन ना तो यार लग गौना भरे में हम लिखा जाई जिलवा में। पीछे संजय, तो है। इनके बारे में कुछ सोचा जाए का? अब आए उहे होए, फिर भागबे उहे। भागियो तो न पड़ी है। जा, जा, आराम से चला जा, फालतू हमरे तक बीच में नहीं पड़ा। जा। एक चीज बता देते। का बताऊ के बतावा, जौन बताओ तो तू बताओ। अभी ये निकल ले हमरे दुआर, हम जात ही कतो इनके दुल्हन के लिया आवा, फालतू तू आज। हम तो एक चीज कहा, बूढ़ बुढ़ापा है, बचावा, ये गर्मी, अब की गर्मी बहुत पड़े, लोग को ये सब बचावा। ये जान ले बेटवा। नहीं, निपुर गया बा। कितना घाम, कितना शीत, कितनी दोपहरिया इसे झेल ले आई, ऐसे असर नहीं होती है। आप लोग सोचत अबे ये गौनक ना झेले यहाँ, ये गौनक झेलबे तो उही दिन तिकथी पर की चला जाबे, हम इहो बता देता ही। हमका वहाँ पर उतारू जिन करा और निकल नहीं अस तू अब सीधे। हाँ, जा, चला जा। आज से जान लिया, खूने की रोटी खाई जा, चली जा अब यहाँ से। चली तो जाबे करब का तोहरे दुआरवा हम। हाँ, जा, जौन हो देख ले। गरम भया तबे भागे। हाँ, और मूड खराब होत रहा है। तोका बता दी बाबू एक चीज, इनही ज्यादा कला है, नहु सिखावत है। हम तो कहब आवाज जिन जा, कतौ झगड़ा लड़ाई के बिल्कुल जिन जा। मूड सारा वह हम्मा आवत यहाँ वहीं सुन जिन है, जान ला ढेर होए। फोन करके उनका बता दी कि बिहान सवेरे आओ। झगड़ा लड़ाई के कतौ रिश्तेदारी जिन जा, जब घरन से किचाहिन होती है तो फिर इनही दुल्हन के लिया आवे। आ तू यार निपोरा करत घंटा भरे जो नाटे तोका। हम का करत ही? जब तोहका बार बार रोकत ही जिन जात का करे नहल बुलाना आज हुए। या ई आई के जौन बुढ़ाऊ ना। हाँ, जगह बहुत गुण के बा। सदी बदी जान का हम बम चिल्लर के ना टहरत रहत है। हमका लागत ही बोलाए रही। एक बुढ़ाऊ। अरे तो और का, और कबो दिखाई पड़त है? बुला दे रहे हैं, हमका ऐसे लागत है। एक काम करा, जा, जा, आज के कैंसिल है। आ तू यार कौनो बात कहा करे तो पे खड़ा रहवा करा तू। अरे आवत तो रहे हैं। कहो, हमका कहा रुका, आवत ही पीछे से चला गया, खेते में पानी लगाया यार, वहीं हम एक नींद सोई गए, आए घरे बिगड़ा गए। तू यार जौन काम कहवा करबे त ढंग से करा कर, समझ गए कि नहीं? मालकिन से इनके पूछे कहत यहाँ तो भैया पानी खेते में लगा देना, मैं दस। हम कहे अब टाइम मिली है, का करी? देखिया, जा अब महीना बिहान। रात बिहान सवेरे। चला, कपड़ा निकाला, हटावा, जाए दे। पूरा मूड खराब। ए! बताए दे लेकिन फोन के उनका। हेलो, हाँ। अरे भैया, हम ये बोल रहे, चौबेपुर से, हाँ, हाँ, हाँ। आज तोर माई कहाँ? बाटी। ए माई, आवत नहीं, रुका। का बा रे? अब फोन आया। हाँ भैया। अरे नमस्ते। खुश रहा। कहत ही आज अवइया रहे हैं। हाँ। तो होला कि चाहिन उनके भौजी जौन यहाँ ना फिर आए रही, कहत रही कि चला फिर चला, तब उनका बहुत बोले बोले, हम कहे जइहें ना, अब नहीं तो नाश करबो ना, कहे हम कहे अब तू जाबे तब हम बीच में परब ना। हाँ? ठीक, हाँ। तो कहेन ठीक है। अब फिर भैया कपड़ा उपड़ा पहिर के तैयार भए, तू अपने बपवा के बुला लिहिस। अच्छा, हाँ? हाँ। बपवा के बुला लिहिस तो ऊ आए, उहो ढेर नौटंकी करे लाग, कहा कि ऐसे कह दे, तैसे कहे, हम कहे चला जा, दिमाग जिन खराब करा। अब हम ए ना जइहें, अब इनका हम अलग करवाए के, मेहरारू इनके लिया आउब, इनका हम अलग करवाए, खेत बारी बंटवाए के अपन आराम से रहिहें। अब उनके साथ ना हमका कौनो विश्वास ना है, जहर माहुर दे दे, कुछ करवाए दे, तो का करबू? नहीं बेटवा, जवन तू कहबे उहे सही रहे, जवन तू करबे हम वही पे सहमत है हमार। तो आज ना, भियान सबेरे हम तड़के अउबे, जानू? ठीक है। काहे से किचाइन होई के, किचाइन से कतो सैती सुदने जात ठीक ना है ना। नहीं, नहीं, ठीक है। चलो ठीक है, हम फिर भियान सबेरे आउब, ठीक है? हाँ, ठीक है। ठीक है, पलागी। खुशी रहा।